ये एक जने बाटे, नहीं पूछ लेई। हे भैया, गंगापुर राम भरोस किहाँ जाए के रहा, रास्ता बताइ देता राजू, भुलवा नहीं। जाता राजू राम भरोस किहाँ, हमसे जिन पूछा है। हे भैया, का करे बिगड़त हा राजू? जा भाई, तू अघाई जा भाई। अरे राजू, केस अघाई जब हमार पुरान व्यवहारिक है राजू, पहले उनके घर हम आवत जात रहे, बहुत दिन होइ गए, ई रास्तवा थोड़ चेंज होइ गया, एक नाते हम समझ नहीं पावत है भैया, बताए देता है। देखत हा मार्ग निकाल देहेन। का करे राजू, मार्ग निकाल देहेन तो का? हम उन्हीं के लड़किया है भैया। उन्हीं के लड़किया है? हाँ। तो का करे तोहका मार्ग निकाल देन, कौनो ऐब के होबा तब मार्ग निकाल देन, काम धंधा न के होबा तब न। बात तो सही है। हमहिन के नाहीं भैया, पूरा घरा भरे के मार्ग निकाल दे हैं। का करे राजू, इतना सीधे साधा आदमी हो, पूरा घरा भरे का करे मार्ग निकाल दे हैं? वो भैया पगलाई गए हैं। पगलाई गए हैं? हाँ, जीन के पावत हैं, तीन के मारत हैं। जे जाए वहीं के मारिहैं। हाँ भैया, जा तू अपन। हे भाई, चला तब हमरे घरे तू। नहीं भैया, यार राजू, तू परेशान आ, चला हमरे घरे राजू। हम हाथ जोड़ते भैया, हम न जाब। क्या बात है सर। हमहू न जाब राजू, हम जात ही घरे अपने। लौट गया तई भाई। कहो, इतना सीधा साधा वो पगला गया।